मुसीबत बताई देत बाटी। आजो हमरे घर में बहिनी कुछ बनावे खाए के नाई रहि गल बा। तोहर लोगन तो हमार गरीबी देख सकैलू, देखा हमरे केतनी गरीबी है। हे भगवान, भगवती माई, हमरो दिन लौटाई देतू। अब हमार जियरा एकदम से कचुआई गल बा यह तिरपाली के घर में पन्नी टांगी टांगी रहत रहत, का बताई। अउ तो कुली हमार बहिनी लोगन इहे पेटवा, इहे पेटवा कुली कराए न है, का बताई। अब कुछ घर में बनावा खाए के नाई बा, लेकिन तिहे पेटवा एकदम से जुलुम ढाहती बाय। बड़े जोर का भूख पियासी लागत बाय, का करी, एको कुछ समझे में नाई आवत बाय। अब हमरे दिमाग का बत्ती जरी गइल बहिनी लोगन, आज पेट खाली भयल, आज यह पेटवा में कुछ नाई गइल। अरे बहिनी लोगन, ई हमार दिमागवा बुद्धिया कहाँ हेराइल रहली है? अरे मोरे दादा रे दादा, एतना हम होशियार चालाक होई के ऐसे परेशान बैठल बाटी। रुकि जा हमार बहिनी लोगन, आजे भगवान हमार गरीबी दूर कई दीहैं। जराई के जाए दिमागवा के बहिनी लोगन, कवा जुग से खुरपा कुदारी फरुहा खोजत बाटी, मिलतै नाई बाय। लगत बाय कउनो भतरा काटी चोरा लइ गइल। आ जाए दा बहिनी लोगन, जात बाटी सुबह जतरा पे, आ आपन मूड़ न खराब करी, आ निकरि लेई हमार बहिनी लोगन। आज हमें अमीर होई के लौटब। कुहो दखिन हो जिज्जी, ई बड़की जिज्जी बड़े झटका में कहाँ जाती बाटिन? अब हम्मे का पता ललका बहिनी, जहाँ तू वहीं त हमहू बाटी। अब हम्मे कैसे पता बड़की जिज्जी कहाँ जाती बाटिन? अब हम थोड़ी न सबका मन पढ़ पाइला। जल्दी जल्दी बहिनी हमारे निकरि आई, आ ललकी दखिनाही भतार काटी देखे न पावे, नहीं त भतार काटी वन्हन देखे के टोकी टाकी दीहैं। बिलरियन की नाही कट्ट से रास्ता काटे नी भतार काटी, बनलो काम बिगड़ जाला। आय रे मोरे बापा रे बापा, कोहो मोर बड़की जिज्जी, कवने तू जतरा पे जालू, हमने टोकी देइला तोहर काम बिगड़ जाला। अरे हमार बड़की जिज्जी, हम कहियो सोचे नाई रहनी तू हमनन के बारे में ऐसन सोचैलू। मने कहाँ अस जाती हउ हमार बड़की जिज्जी? टोकनी कुली भतार काटी, अब बहिनी हमार सोचल काम बिगड़ जाई। कोहो हमारी आजी, काकी, नानी, मौसी, भतार काटी लोगन, के कहला कि तोहर लोगन टोका हमें? पीछे से एकदम न टोकल करा भतार काटी लोगन। जात रहनी सैती पे, हमार सैती बेकार कई के धई देहलू भतार काटी लोगन। जा पहिले पानी मिठाई लावा, खाई पी तब जाई सैती पे। कोहो हमार बड़की जिज्जी, यस कवने सैती पे जाती हउ, हमें के बतावा लायक नाई है? तोरे दादा से बियाह करे जाता बाटी। आ चल चलबी हमरे दादा से तहु बियाह कैली है। ए हमार बड़की जिज्जी, तनी कमी ऐंठ के बोलल करा। जब देखा तब पता न कान कउने घमंड में चूर रहबू। भगवान तनकी तुम्हें बुझ लियल होता, तेवर कान केतना घमंड में चूरी रहतू। मने का भगवान तुम्हें वही करकटवे मड़ई तिरपाली में रखिहैं? ताना मारती हो भतार काटियो, एक दिन ऐसन घर बनवाइब ना भतार काटियो लोगन, हमरे घर में हल्ला खातिन तरसबू। तब जा हमार बड़की जिज्जी, ये ठाढ़ का बाटू? तोन्हेन त बला बला हमार साइत खराब कइ देहला, हम तोन्हेन से बोलौनी कइनी है? हम तो आपन राह धइले जात रहनी है। के कहला तोन्हेन के हमने से बोलौनी करा? भतार काटी लोगन, एक से बढ़ के एक रहिया में मिली जाइनी, मारनी दिमाग खराब कइ के धइ देइनी। कुहू हमार दखिना जिज्जी, ई मोटकी भैंसिया कवने साइत पे जाइले, केहू बोली देला तो से झगरी जाइले। अरे झगड़वा के छोड़ी द हमार दखिना जिज्जी, लड़ाई करे के तैयार होइ जाले मोटकी। जाए द हमार ललका बहिनी, खाली के पिछिया लिया, कहाँ जाती बाय। हाँ हमार बहिनी लोगन, हमार लहसुनवा जवन एकदम हरियर कचनार भयल बाय, इहे त बहिनी आज हमें बड़ मनई बनाई। तोहलो लोगन सोचती होबू कि हम काव करल चाहत बाटी। देखा हमार दीदी बहिनी लोगन, तोहर लोगन से बताई देत बाटी एक ठी राज के बात। एतनी बेर जनती बाटू, लहसुन में चाप के महंगाई बाय, 400 रुपया किलो लहसुन चलत बाय। आ हम सोचत हई हमार बहिनी हरियरका लहसुनवा काटी काटी बेच देई, आ बहिनी हमार ओजनो रही और महंगो बिकाई जाई, आ हम बन जाब करोड़पति 3 बीघा लहसुन बेची के। अब तनी बेर हमार बहिनी लोगन सस्ती होई जाले, 50 के 2 किलो, 50 के 3 किलो लहसुन बिकाला, यतनी बेर 400 रुपया किलो हमार बहिनी लोगन। हे बहिनी लोगन, बहुत ढेर होई गइल, तोहर लोगन से बतिकहिया छांटे लगिल ने, त हमार कमवा पर से ध्यानवा उतरी जाला, जरी जाला हमार ध्यानवा, त तोहर लोगन से तनी कम बतिकहिया करी, काम कइ लेई हम। ओय रे मोरे मैया रे मैया रे मोरे दखिना हो जिज्जी, ई बड़की जिज्जी पगलाई गइलिन का? ओय रे मोरे दादा रे दादा, ई हरियरका लहसुनवा का खोदाई चालू कइ देहनी। यतना लहसुन बहिनी खोदि नवली है, अब यटिया बान्ही बान्ही, अब बहिनी लई चलत बाटी बजारे में निपटारा कइ देई, कुंटल कुंटल के हिसाब से। आ त हम खुदही न कानी केतना अमीर होइ जाबे। हे बहिनी, कियारी बीस क लहसुन नाई खोदाई कइले बाटी, सीधे पूरा 3 बीघा क लहसुन खोदाई कइले बाटी। आ बहिनी, हमार हरियर हरियर बाय, आ खाबे ओजनदार रही, पाँचे छह पोटी धइले में त एक पौआ होइ जाई। आ बहिनी, हमरे पक्का उक्का घर बन जाई। पैसा बा त बहिनी सब केह तुहे खोजी पूछी, पैसा नाई बा त केह नाई तुहे खोजी पूछी। अरे मोरे दखिनहो जिज्जी, बड़की जिज्जी केतना खतरनाक दिमाग बा। हमने त बड़की जिज्जी के गंवार समझत रहनी, उल्लू समझत रहनी है। कब ऐसी खड़ा हो है तमाशा देखत बाटी। हमने त सोचत रहनी कि भला करती है बड़की जिज्जी, अपन हरियर हरियर लहसुन खोदिन आवती बाटी नी, अपन नुकसान करती बाटी नी। ए ललका बहिनी, बड़की जिज्जी से टूट के नाई चलइ के बाय, जुड़ के चलइ के बाय। बड़की जिज्जी के दिमाग जौन बाय ना, उ हमरे तोहरे पास नाई बाय। बड़की जिज्जी नीक करती बाटिनी, हरियर हरियर लहसुन खोद के भजाई ली है यही महंगाई में। का हो बड़की जिज्जी, बड़ा अगवे लहसुन खोदाई करती बाटू, अबहीं त लहसुनवा बढ़िया से पाको नाई बाय। लहसुनवा नाई पाकल भतार काटियो, त लहसुनवा का महंगाइयो तोहर लोगन से नाई लौकत बा। केतना लहसुन का महंगाई आई गइली बा, त खोद के हरियर हरियर नाई बेचब त का झुराए के गोरब? जब दमवा कम होइ जाई तब खोदाई के का करब लहसुनवा के? हाँ, ई तो बड़की जिज्जी बतिया त है, लहसुनवा आजकल 400 रुपया किलो चलत बाय। ये हमार बड़की जिज्जी, कहतू त हमन बैठे बैठे तोहर अटियावा बन्हवाई दियइत। हाँ, हमार बड़की जिज्जी, जौन तोहरे समझ में आवत त दुई चार अटिया हमन उनके लहसुन दई दिया तू। ठीक है कुलिनी, अच्छा आवा बैठ के अटियावा, जब तक हम बैठ के अटियाइब तब तक अटियाइब, तब देब हमरे जौन समझ में आई। तबो हमार ललका बहिनी, बड़की जिज्जी के लहसुनवा देखा पड़ी गयल बा बड़हंग बड़हंग। बड़ी जिज्जी तब तो बड़ी अमीर होइ जइहें कुल लहसुन बेच के। ई का कइले भतरा काटी? ओह रे मोरे बापा रे बापा, भतरा काटी मरले 3 बिगहवा के लहसुनवा सत्यानाश कइ के धइ देहले मोटकनवा। कोहो हेलवाई के बिटिया मोटकाना भैंसिया, कोहो नानी आजी काकी मौसी लोगन, आहि रे मोरे बापा रे बापा, हम लुटि गइली, बर्बाद होइ गइली। 3 बीघा के लहसुन मारि देहले, फूकि देहले, जरि गयल। अरे हमार खेती मरले सत्यानाश कै नौले मोटकी भैंसिया। ए हमारी अम्मा, सत्यानाश वास कुछ नाई भयल बाय। ए हमारी अम्मा, बदवन खोदाई कइ के का करबू जब दाम लहसुन के पइबे नाई करबू? लहसुनवा के दमवा सुनले हऊ? 400 रुपया किलो बिकत बा हमारी अम्मा, 400 रुपया। सोचा हमारी अम्मा, बेच देबू लहसुनवा त केतना बड़ मनई होइ जाबू। बदवन का करबू खोदाई कइ के जब 50 के 2 किलो, 50 के 4 किलो लहसुनवा बिके लगी तो? बात त हमार मोटकनवा सही कहती बाय, यतनी बे लहसुन का महंगाई बा, आ लहसुन में ओदी है, आ हरियर हरियर बाय, आ ढेर लहसुनवा नाई चाढ़ी, खाली पैसवा जहिराई, आ पैसवा कुल मिली हमार भैया लोगन, त सही करती बाय हमार मोटकनवा। हाँ, हाँ, मोटका दुलहिन, नीक करती बाटू, कौनो व्यापारी व्यापारी बलाए हऊ कि नाई बलाए हऊ? हे अम्मा, व्यापारी के जरूरत नाई बाय, अपने मंडिया में लहसुन रही नाई गयल बाय, केहू के पास लहसुन नाई बाय, त हम सोचत बाटी का अम्मा कि मंडिया में हमही लइके चली जाबे, 2-4 रुपया और महंग पाई जाबे। और हमारी अम्मा, व्यापारी बलवले के मतलब बाय, त उ 2-4 रुपया डाउन कइके रेटवा लीहैं, वही में उहो कमाई करिहैं, त सीधे जहाँ व्यापारिया बेचन हमन ही लइ चल के बेची आवल जाई। हाँ हो हमार बड़की जिज्जी, हमनन के लियाइ के चलिहा, चल के तोहर बेचवाई देब हमार बड़की जिज्जी, खाली हमनन के चाट चाउमीन खियाई दीहा। हाँ, हाँ बड़की जिज्जी, तनी हमनन के जियरा आन मान होइ जाई, घर बैठल रहिला सकतियारे, वगा हमार बड़की जिज्जी, तोहर कौनो न कौनो कमो करवाई देब। ठीक बा रे ललकी दखिनाही, बगर तन्हन के हम जाबे नाई करबे। ई जानी ले हमार दीदी बहिनी लोगन, लहसुन का महंगाई गयल, हमार गरीबी दूर होई गयल। हाँ बहिनी लोगन, देखत बाटू केतना निकहंग निकहंग लहसुनवा हमार बाय, तहलो लोगन के लेवे के रही त बतैहा लहसुनवा के। चला ये मोटका दुलहिन, पहिले बतौले होतू त हमहू आए के खोदवाए करवाई लिहे होइत। ए हमारी अम्मा, जब पेटवा भूखन जरे लागल ने, त बुद्धिया अपने आप दौड़े लागल। देखत बाटू हमारी अम्मा, आज कुछ बनल थोड़ी न घरा बाय। आज हमारी अम्मा तू और हम उपवास करे के परी। अब ये लहसुन बेच के आइब, तब ओकरे बाद हमारी अम्मा साग सब्जी खरीद के ले आइब, तब बनी तब खायल जाई। ए हमार बड़की जिज्जी, तोहार कसम खाए के बोलत बाटी, आज हमहू कुछ नाई बनवले बाटी, नहीं त हमार बड़की जिज्जी तुहे दई देइत, तनी खाए पी ले तू। का करी बहिनी लोगन, बड़की जिज्जी के वैसा मन छुअत बाटी। बड़की जिज्जी के खाना खियाई के पेटवे नहीं भरी पाई। जेतने में हमार पूरा परिवारवा खानवा खाला, वतने में तो बड़की जिज्जी के अकेले चाही। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।